हे ललका दखिनहा, अरे डर लागत है केउ आइ ना जाए जब तूरे चला जाए गन्नवा हो। चौधरी बड़ा बरुआर हैं, जो तो जानी जइहैं कि हमरे खेते में गए रही गन्ना तूरा। चलो जीजी चलो, सियारे का ना डराओ। सियार वार गीदड़ हो, गीदड़ बहुत डरात हैं। जी बहुत मजा आई आज गन्ना चूसे में रसेदार। हम तो कई ठू चूसब चाहे गलफरवा फाट जाए तो। मिली गोहरियो ना लगावत ही। कुकुरा के ना ले, कुकुरा का बस सियारा भागी। सियारा लागत है वह जन्म में एकर मोटकी का कुछ रहा। ना बड़ल फरवा चीरी दिया झिनकुआ बप्पा, पकड़ के गलफरवा चीरी दिया हरामिया सियारा का। हे ललका दखिनहा, अरे डर लागत है केउ आइ ना जाए जब तूरे चला जाए गन्नवा हो। उहे तो हमहू सोचित है जिज्जी। हमरे तो नाई डर लागत है, कवन डर? इतने दूरे के देखा आवत है? और ये छोटइये पे बहुत चोरी चोरी तूरे है गन्ना सबके खेते में। अरे तो छोटइये पे तूरे का बात दूसर है, लेकिन अब तुरबू तो बेइज्जती होइ जाई जो केउ जानी, इहे डरा लागत है और नाई कौनो बात है। हे जिज्जी, तूरे खो तो तूरो नाई चलो। अरे तो हम ही तूरी, तोहरे लोग नाई तूरी सकत हियो। पहिले जे बड़ी हुआ ते तूरी। अरे ई तो कौनो बात नाई भय, चोरी करे आवा गा है, तो जेकर जेकर मन कहे सभे तूरो आपन आपन पसंद कई के। काहे जिज्जी, कौनो चिजिया बाँट चूट जात है तो ई होत है जे बड़ा हुआ तेकर पहिले हिस्सा लगाओ। हाँ, जे छोट होत है तेकर पहिले हिस्सा लागत है। आ नाही, जब चोरिया करे आहियो, तो एक जनी तूरो और दुई जनी राह देखा जा कि केउ आवे ना। हाँ हो, ई आइडिया सही है। हे जिज्जी, अरे चौधरी बड़ा बरुआर हैं, जो तो जानी जइहैं कि हमरे खेते में गए रही गन्ना तूरे, तो देखियो एफआईआर दर्ज कराई दीहैं थाना पर, यह मेर वहाँ। तो बहिनी का करे उनके खेते तक लइ आई, पहिले सोच समझ लिहे होती है, नाई तो। कुछ नाई हो जिज्जी, जब यहाँ तक आई गवा गा है तो तूरी के चला जाई। हाँ सही बात है, जब यहाँ तक आई गवा गए तो तूरी के ले चलो गन्ना। हे जिज्जी हे, तू तूरो गन्नवा और हमहू और ललका जिज्जी दोनों जनी राह देखी, केहू आई तो जुरतीन बतैबा। हाँ हाँ ठीक है, तोहरे दोनों जनी देखा करियो। हुक्का हुआ हुआ, हुआ, हुक्का हुआ हुआ। हे बहिनी, गन्नवा के खेतवा में सियार बोलत है हो। तो जिज्जी, गन्ना के खेते में सियार ना बोली तो का मनई बोली? सियारे घर हुआ गन्ना खेत। सही बात है, अब सियारे गन्ना के खेते में रहा ना तो उनका कवन डर हो न जौन कहा गीदड़। बड़ा डरपोक होत है, जुरते भागी है सियारे। हे जिज्जी, सोचो ना इतने देर तक, देर करबू ऐसा, तूरी लो हालिस भाग चली यहाँ से। अब बहिनी जो तो चौधरी आई गए तब का होई? अरे चौधरी के पतोहिया के आज सौरी परा है और जहाँ तक होई सोठ मसाला गए होइहैं, आने घरे नाई होइहैं। अरे तो पहिले काहे नाई बतायु हो ललका कि चौधरी के घरे सौरी परा है आज, तब तो वह खेते में कौनो कीमत पर नाई आई है आज। आज लई चला जिज्जी मोट मोट बम्मू गन्ना। अब बहिनी, जब से हम पैदा भयन, आज पहिली बार उखड़ी चोरावे जाइत है उखड़ी खेते में। हम तो जिज्जी कयू बाजी गन्ना चोराए है सबके खेते में। हमहू तो। अरे हमार गाँव लाला ठाकुर के रहा, वहाँ के गन्ना चोराए पावत ही मारा नाई चोरावे पावत रहे नैहर गन्ना। अरे तो यह चोराओ जिज्जी। हे बाऊ, बाती के बतंगड़ ऐसे निकारी उठत है, अब होइ जाई साँझ। फिर बोली सियरा दहिजरा क पूत। उआ बा काटा, तीन तीन मेहरारू क बोली सुनि के गन्नम घुसरा है, डेराई के भगतौ नाई है। चलो जीजी चलो, सियारे का ना डेराओ। सियार वार गीदड़ हुआ गीदड़, बहुत डेरात हैं। आ देखातौ नाई है कौनो वर सियारा। अरे जीजी, सियारा देखा आहियो कि गन्ना तूरे? गन्ना देखो का सियारा देखत हियो? अच्छा हे, ठीक है, ठीक है, हम तूरी था, तोहरे लोग राह देखो, केहू आवे ना। हाँ, हाँ, हाँ। अरे खूब मोट मोट गन्ना है। अरे हमार जीजी, बहुत मजा आई आज गन्ना चूसे में रसेदार। हम तो कई ठू चूसब चाहे गलफरवा फाट जाए तो का। अरे माई रे, बचाओ रे, बचाओ। अरे दादा रे, सियारा काटत है, काटत है सियारा। आई गए। अरे हे ललका जीजी, अरे फोन लगाओ झिनकुआ के बप्पा लगा। अरे बौरान है सियारा लागत है जीजी, काट ली तो मर जाई है जीजी। अरे मरी नाई जाई है रे जीजी, बौराई जाई है। सियार काटे मनई बौरात है। अरे माई लगा रे, लगा फोनवा झिनकुआ के बप्पा लगा। काटी डारी सियारा, बौराई जाब। देखो दखिनहा जिज्जी का हींचत है सियरा, हींच ले जात है। गुहार लगाओ, गुहार लगाओ, बचाओ हो। अरे सुन, तू काहे नहीं फोनवा लगाओ हो? अरे भली भनाई कुछ सूझा था, लगाई था। हे बोलो ना, बोलो ना, लगाई था फोनवा। Hello, hello, hello. हाँ, के हो, बोलो। अरे झिनकुआ के बप्पा, हम ललका बोली था, जिज्जी का गन्नवा के खेतवा में सियार काटत है। अरे दौरी आवो। अरे केकरे खेतवा में? कहाँ दौरी आई, कोनो पता है? गन्ना खेत तो तमाम है गौवा में। अरे चौधरी के खेतवा में, चौधरी के जोने में बम्मू गन्नवा बोए है मोटका मोटका। अरे कहूँ चोरावे तो नाई ग रहल मोटकी मोटका गन्ना? नहीं, नहीं, चोरावे नहीं आ रही, टहरा आ रही, जल्दी आवो। धरो, धरो, आई था, आई था। अरे भाग दखिनहिया, दखिनहिया भाग, नहीं हमनो काटी। अरे गुहार लगाओ, गुहार लगाओ ललकी दखिनहिया, दोनों मिली गुहार लगाओ। हमें अगुआ बनाई के दोनों मिली गुहरियो नाई लगावत ही। कुकुरा के नाव ले, कुकुरा का, बस सियरा भागी, कुकुरा के बोला, कुकुरा का, बस सियरा भागी। तू, तू, आ जा रे टाइगरवा, गौवा का कुकुरवा, तू, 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 गौवा कुकुरवा, आ जा रे, तू, तू। न जानी कौन पाप करे रहे दादा, सियरा हुमके है। मारो ये, मारो कौनो एका, सियरा के मारो। अरे हमार जिज्जी का करी, एको डंडो तो ना है, नहीं मारी तब मर जात सियरा। हाँ जिज्जी, पूरा एको लाठी डंडा नाई लावा गए रहा। अरे बउरहिया सनकहिया दखिनहिया और ललकी है, लाठी का कमी है, इतना गन्ना है, गन्ना तूर के मारी नहीं पावत है। हम्मै अगुआ बनाई दी, अब अपना मारी नाई पावत है सियरा के दोनों जनी। हाय रे बपई, मने गन्नवा के खेतवा में बाटी और लाठी डंडा कमी है, तूर के एक ठो गन्ना मारी नाई पावत है सियरा। अरे हमारे जिज्जी, अब यही सियरा का मेहररुओ आई जाई, लड़कवे बच्चवे कुल आई जाई है और सब जनी कहीं पटक पटक मरी हैं। हाँ जिज्जी, तू एक गन्ना तूरे चलियो और तूहे एक सियार मारी, सब दोनों जनी तूरत तो दू तीन सियार और आई जाई हैं। बुलाओ दादा झिनकुआ के बप्पा का बुलाओ। अरे बाप रे, बहुत काटा था जोर, नहा गड़ाए है, नहा गड़ाए है। नहा गड़ाए है दादा, ई नहा गड़ावत है सियरा। हाय रे बपई, अब जिज्जी बउरई है, हमरे लोग का कटी है गौवा में। अरे चिरई का जीव जाए लड़कन के खिलौना रे। तन्हन अपने डेराए लागियो, हमही से पहले सियरा के मारो। कहाँ रह गए जिज्जी झिनकुआ के बप्पा? अरे बस सोचत होइहैं मरी जा मोटकी, यही बहाना नीक है, हमार दूसर बियाह होई जाई, यही मारा नाई आवत है। का हो, कहाँ सियार है? कहाँ तोहरे लोग गुहार लगाए रही हो? गन्ना वन्ना चोरी करे आए रही होबू, कहाँ सियार है? अरे दौड़िया, दौड़िया बड़े जने, ये देखो पटके है जिज्जी का। अरे बाप रे बाप, अरे मने तोहरे दोनों जने एक ठो सियार से नहीं बचाए पाई है। अरे कहाँ फाट परी मोटको, तू गन्ना में चोरी करे आए रही होबू, एक एक आफत तू लई आवेलू जान का हमरे। बचाओ झिनकू बप्पा। अरे हे बड़े जने, कुछ बोलो बोलो ना, और जल्दी से सियार मारो जो मार पाओ, और बोलो ना जिज्जी का, वैसे मरत ही बेचारो। चल सारे, चल, चल, बा, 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 आ, कुकरा, तू, आ, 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 तू, तू। अरे बड़ा बरुआर है, कुकुर के नाव लिहे नाई डरात है। ई सार सियरा लागत है, वह जन्म में एकर मोटकी का कुछ रहा। ना बड़े जने, मोटकी, मोटकी कहा, वैसे बेचारो जान जात है। अरे दादा, बचाओ। चल सारे, चल, चल, चल। ऐसे पकड़ के चचवा दबाई के तहार मरे छुट्टी पइबो हो सार सियरू। मने तू उतनी मोट मेहरारू हमार, और ओका पटके रह गयो, ओका काट डारो कहो। पकड़ के गलफरवा चीर दिया झिनकुआ बप्पा, पकड़ के गलफरवा चीर दिया हरामिया सियरा का। आ चुप रहो तू, चुप रहो, तू हाथ देखे हमार खपरोई टनकत है। चुप रहो तू, गन्ना में चोरावे आ रही होबू। नहीं बड़े जने, राम दे गौ किरिया, आए रही टहरे, गन्ना वन्ना तूरे नहीं आ रही। अच्छा, या का हम सियरा का सारे का लइके जाइत हई पोखरवा में बोरी बोरी मार डारब, और तोहरे लोग ऐसन करो का जगाई के बैठाओ झिनकुआ के अम्मा का तो। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है, बड़े जने, तू लई जाओ। हाँ, बोरी बोरी अच्छे मारो, और एकर मेहररुआ सियरिनिया एका हियरे न पावे। हाँ, लई जा झिनकुआ के बप्पा, लई जा का मार डारा। का हो, दोनों जनी मुँह बनाई हूँ नहीं? अरे हे दखिनहा, कहूँ ऐसा ना हो कि जिज्जी बौराई गहुआ काट जा रहा, हमरे लोग बौराई जाई, सियरा काटे हैं या ना? सियरा बौरान रहा हो तो? अब अहिनी उठाई के बैठाओ, बड़े जने कहे हैं दादा, जौन होई तौन देखा जाई, का करा जाई। अरे उठा बैठाओ ये, करिया मचकी गा है, गलफरवा फाड़ी डारिस, काटी डारिस, अखिया अखिया फोड़ी डारिस, हम बौरान औरान नहीं है, हम उठा बैठाओ दोनों मिली। या जिज्जी कुछ आराम भर बैठियो। काहे उठ के बैठाई दियो तो हमार दवाई कई दियो का तोहरे लोग? ऐसन कहा थी कुछ आराम होई के बैठे, जान पर सुई दवाई कई दी। अब नाई आइब दादा केहू के गन्ना वन्ना चराओ रहो खेतम बपई। अरे हमार जिज्जी रो घाव ना, रो घाव ना तो कहो तहार जान बचा। अरे हे दखिना, अरे लइका ऐसे चलो भली भाई, नाई सब जान जाई गन्नवे तूरे आए रही। अब घुमन पहुंचा जाई तो बहाना मार दिया जाई कि गवा गरहा पोखरवा पर बिछला गिर गई। हाँ, हाँ, लइ चलो, यहाँ रुकब नाई ठीक है। हाँ, सही। आ दादा, जिज्जी इतनी मोट ही, घुसकायु नाई मिलत ही हाली। हाँ, नजर आओ, नजर आओ, हम जान पर तोहरे मर्दे कमाई खात ही जिज्जी। लइ चलो, लइ चलो, पार होई गई गन्ना खेत हमारे जिज्जी, चलो घरे। चलो, चलो जिज्जी, जोर लगाओ, जोर लगाओ हमारे जिज्जी। अरे दादा, भाग चलो यहाँ से। चलो जिज्जी, चलो, चलो।